अरे रे, अरे माई हो। भाग। अरे माई हो, अरे राम हो। गड़िया फाट। अरे गड़िया छीन गए। हम तो जाते हैं। अरे गड़िया छीन ले। अरे भैया गड़िया छीन। अरे मेरी माई रे, अरे माई हो, अरे माई हो, अरे रमुआ रे, अरे भैया रे भाग, अरे भाग। हाय दोस्तों, हम रमेश कुमार वर्मा कॉमेडी शो। हाय दोस्तों, हम रमेश कुमार वर्मा कॉमेडी शो। भैया, आप सबके प्यार दुलार से हम यहाँ तक आ पहुँचे हैं कि हमारी यूट्यूब की पहली पेमेंट आ गई है। आप ये तो देख ही रहे होंगे कि पहली पेमेंट कितनी आती है, और आप लोग ऐसे ही सपोर्ट रखें। और ये हमारी पेमेंट नहीं है भैया, ये पेमेंट आप सबकी है और आप सबका हक इस पे पहले है भैया। पहले आप जश्न मनाएं, फिर और ऐसे ही आप लोग को हम हंसाने का काम करेंगे और आप लोग ऐसे ही सपोर्ट करें और उम्मीद करता हूं कि आप लोग भी ऐसे ही हमारे ऊपर दया दृष्टि बनाए रखें। धन्यवाद। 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 जय हिंद, जय भारत। हाय दोस्तों, हम रमेश कुमार वर्मा बोलते हैं भैया, और आप सबके प्यार दुलार और आशीर्वाद से ये यूट्यूब की हमारी पहली पेमेंट हमारे पास आ गई है। और ये हमारी पेमेंट नहीं है भैया, ये पेमेंट है पब्लिक की और जनता की, और इस पे सबसे पहले हक है पब्लिक का। और ऐसे ही आप लोग हमारे ऊपर ऐसे ही आशीर्वाद और बरसाएं, और हम लोग ऐसे ही आपको हंसाने का काम करेंगे। और जहां से जहां जितना हो सके भैया, प्यार दुलार अपना आप लोग बनाए रहे, और हमारी टीम पछुआए रहेगी। चलते हैं, देखते हैं होता है क्या। नहीं यार भैया, रमेश चोर जो तोरे घरे से रुपया चुरा। सारे हम रमेश चोर है तू? तू तो चुरा के लाया हमके घरे से। अरे यार, उनके घरे चुरा के लाए, हमारा यूट्यूब पेमेंट आया है। अरे हाँ, बता, बता। चला, हाँ, बतावा तू, हमका बतावत है, नहीं, वो साट है। हाँ, देखा तो चुरा के लाया। तो चुरा के लाए है कि हमारे यहाँ यार? हाँ, नवा भाई। कब घर है? हमरो नवा ई, जनता क्या है? तो फिर? और का? तो कैसे का काम आया? तो हमारे काम का आता है कि हमारे यहाँ तो पहले जनता लड्डू खाए तो हम तू खाए। का भैया? आई, ई आपन पैसे न बा। और का? तो हाँ या का? तो? ए भैया, अपने हमरे जनता के पैसा आया और जनता सपोर्ट करे, तबे तो इतनी गड्डी देखे के मिली है, तो इतनी बड़ी बड़ी गड्डी देखे के मिले यार। भैया, जे सब पे कृपा होए। हाँ, उन्हीं सब एक जस कृपा होए। और का कहा थे, जितने प्यार दुलार आशीर्वाद देंगे, उतने आगे चले होए। वो तो है ही है भैया। सही है कि नहीं? लेकिन यार, कुछ दे देता चाहिए, पार्टी उल्टी होत फिर आज। पार्टी पहले पब्लिक पार्टी करे, तो हमारा तोहार नंबर आए यार। हाँ, वो तो है ही है यार। जब पार्टी जनता कर ले, तो चले होए, हमहू तू कोनो कोनो उठे में पार्टी करे होए। ना, ना, पूछ लेता हूँ उनसे। हाँ, पूछा तो, पूछा तो। भैया, वो भैया जाए कि नहीं पार्टी ये करे? अरे यार भैया, कह देते तो हम सब जाई आज पार्टी कर ले। मोटे आधा तो लाइन ले ना। हैं? आधा दे ना पार्टी का। अरे आधा का होए, अब का बताई। कहा? ए पापा यार, हम फेमस बाया यूट्यूब से कि तू बाया फेमस? लावा हमार पैसा। नाचे दे। भैया, आप हमका सपोर्ट करिए अकेल का, और हम सपोर्ट करेंगे 10 से 15 या 20 लोगों को। हमारे से जितना आप लोग हमें सपोर्ट करोगे, उतना ही हम आगे और किसी को सपोर्ट करेंगे। और हो सकते हैं गिरते हुए इंसान को उठाने की कोशिश हम लोग करेंगे। जितना इंसान गिरता होगा, उतना ही हम लोग उसे उठाने की कोशिश करेंगे भैया। और आप लोग हमारे पे सपोर्ट करोगे, तो हम आगे 10 जन को सामने करेंगे जाके। जय हिंद, जय भारत, जय।